तनी कहे मोबाइल से, ला, हमार सहेलियो फोन कर देस का? उठाई ले, बहुत दिन बाद बेचारी करे से। हेलो, हाँ, और? हाँ, ठीक बा, आपन बतावा। हाँ, खेते ओते की है, जनते हो, बोआई जोताई है, कुल चलत बाटे। नाही बहिनी, हम खेते में ना जाई, हमरे कुल मनई लागत हैं, ओतना खेत बाटे, के जाई करे, कुल मनइये करत हैं। नाही, हम सब खेते ओते में ना जाई काम धंधा करे। ए निशा बहिनी। का भाभी? कहत है ना? रुका हो, बोलत है। के फोन करे बा? हमार सहेली रहन, बहुत दिन बाद करे। सहेली कि सहेला? ऐसे मत कहा, हम ऐसन वैसन ना, हमार सहेली बा ना, बतियाइला। अच्छा, अच्छा, रख दा फोनवा। कहत है ना, चला चली जा खेतवा में तो। खेते में? हाँ, चला, हुआ संडवा लागल है ना, धान लगावे के समय होत है, संडवा बढ़त ना, मार घास हो गइल, चला निराय देई तो। हम खेते ओते में ना जाबे, ठीक हो? हे बहिनी, काहे ना चलबू? ना, हम खेते ओते में ना जाबे, हमें दूसरे घरे जाए के बाटे, हम खेते में जब करियर हो जाए। देखा, ऐसे मत कहा कि हम ना जाबे खेते में, चुप मार के चला। हम खेते में ना जाबे। और हाँ, देखावा भैया कब्बे से सोवा बाटे ना भाई, स्कूले से आवत है, चली खेते में, हम अरे खेते में ना जाबे। भैया के का दांज ले लो, वो मनसेधू हैं, उन करिए, करिए, न करिए, अब चलिए हम दोनों जने ननद भौजाई। मनसेधू हैं, तेकर का मतलब? भैया के लिए जा, हम ना करे जाब खेते में, अब हमसे लड़ा मत जा। लड़त है, कहते हम तो बरवा रो कुल उखाड़ ले। अब झुट्टो बीन लेबे ना, चली जाऊ। हे भगवान, हे देखा। बड़ी सुपुनखा के माई बनी हऊ। ये तो हऊ कहा तो कुर्सी बैठल कि हम ई ना करब, ऊ ना करब। ससुरे जेबू तो का करबू? हम ऐसन घरे शादी करब ना, खेत कियारी रही। चुप मार के चला खेते में। खाए के चाही तो 2.5 सेर भतवे चाही, भाते ही खा लू। तू ये निहार निहार के नजिराए दे बाटू, एकदम हम ऐसे होई गए गल के। उठा, उठा, चला खेते में। नाहीं, हम ना जाबे। और ज्यादा ना चलबू? मत करा हमसे। ना चलबू? नाहीं, ना जाब। ना चलबू? तो चला। ना जाब। जबरदस्ती करबू अबे तब ठीक खाई ना। ई बस हमर सास बिगाड़े हैं और कुछ ना। सास सही होले होती तो ओके सुधार देती। हाँ, जा। सास, सास। उठा चला। हमार माई कबो कहबे ना करत काम करे बिदा, और ना है 4 दिन में काम करवाई हमसे। करे हे, जाबे जो घरा अपन पटी, उ तो हमार मुँह है, मुँह है। और देख लू, अगर बियाह तोर होई ना, पक्का हम 4-5 चला। बीघा लेके तो ही घरे करब। समय बताई, तू जा करा। ना चलबू? चार ठे कचर कचर बियाह हो के खात हउए। सबसे ज्यादा तोहरे खात है। आए हो हम बताओ। जा करा अपन। अगले साल तो बियाह होए, तो भोज भात में भात चाही ना, उठा। ना चलबू? ना जाबे, एक दा कह दे, बार बार का घोर पियाई दे का? नदी गड़ू असले अगर ये नहीं सही होता ना तो बहिनी के सोच करे होता है। नहीं आवे, हमहू ना छोड़ छोड़ के बैठ जाब घरे में, तो फिर सब कोई खाई ले निक से। जीव के हमरे काल भर बा खेती बाड़ी। बज्जर कंगड़ीन हो, पता न कहाँ से आई के बाटे। मूड खराब करके चली गई। ए भौजी, चला खाना दे दे तो भूख लाग। अरे बाप रे, एके पड़िया नियर बहिन बा, चुम मार के कुर्सी पे बैठ के मोबाइल चलावत है। आ नदी गड़ू आवत है ना, एक दुआरी, ऊ दुआरी, ऊ दुआरी, झाँक ताक के त खाना दे दे। चला दे दे खाना, भूख लाग बा, का नहीं, खाना ना बनाए, चला खेते में पहले। अच्छा, आवत है घर से। का कहते? आवत है घर से। ये देखा, भुलवा के निकल गए हू। जैसे लगत है कि हमही के कुल करे के बा। एहू नदी गाड़ू के बियाह करे के बा, ओनहू माई के बियाह करे के बा, सब जने हमरे ही ऊपर बोझ है। करीला हमहू, मुँह ना करब खेते में काम। हाँ? ई बतावा, पता न कौने सरवा देखत है, भाई साई देखत है, का हो? हाँ? का हो? ओने नान का? के हो? अरे उहे दोनों मिले। अरे, त पाले पोसे है या बड़ा प्यार लाड से अपने भाई बहिन के, ना आवत हन कौनो। का कहा तुम दोनों मिले? दोनों कहत हन हम ना करबू, कहत बा हम खेते में जाओ, हम खेते में जाबे न कर, चाहे जवन कर ला, आ हमार झोटा के ऊपर बदे खड़ा हो गइल लप्पा दे। उसी पर फोन ना चलावत बा, मार पता नहीं कौन बेटानन से बतियावत। हाँ? देखा, सहूर से बोला, ठीक हो? हमार बहन ऐसे ना बस, ठीक हो? अच्छा, तोहर बहिन ना ऐसन बा ना, तो जा देखा कैसन बा तोहर बहिन। ई बता। उन्ने आवे कहन है, अब से को का करत रहा? वो सीधे कहत बा, हम आवत ही कह के वहीं जो जो हम 2 घंटा ले खड़ी रहली, अइबे न कल, हम चली अइली अकेले। अच्छा। बस तोहार बिगाड़ल, तू चाहता ना तन्नी भर में सुधार देता। बियाह शादी करबा, केकरे घरे जइहे? खेते में काम ना करिए, घरे में काम ना करिए, जहाँ जइहे काम करिए। तो कुछ फालतू तू बोले हो तबे तो कुछ ना बोले, हमार बार उखाड़े बदे खड़ी होई गेले तन तनाई के। हैं? अरे का बताई? जा तोहार बहिन तू ही चलिए बा, हमसे नहीं। का बताई इन्ने ने? जा। ना कुछ करिए, यही करवा का बताई हम जा, तो। जा, जा, चलिए बा। हम तो मोह माया में फंस गए, का बताई? मोह माया में फंसत है यार, ले बीती है, ले डूबी है तो है, कित्थों में ना छोड़ी है नदी गाड़ू। अरे, ये तो ऐसे का दी? भगवान तोहरे जैसन मेहरारू हमें दे देहन ने, हमार जिंदगी पार होइ जाई। नदीगाड़ू, हमरे अइसे मेहरारू मिलित ना तो मर नहीं था, और हम पता नहीं कितना खटत खटत हम लगत हम खुद ही मर जा। अरे, ऐसी बात ना हो, ठीक हो? और जात ही उन्हें बुलाई लेकर, ठीक हो? बहुत ज्यादा बोलते हो। जा। चल, ऐसे तहूँ चल तो, चल। का हम जाबे बे, 12 उखाड़त तो उठ, पहले तो उठ। पहले इसी तो हमने का कहा था, तो चल। मरिए से तोके हम मारब। चला जल्दी करावा। हाँ, चला। ए, कहाँ जात हो बहिनी? कहाँ जात हो? ए भैया, जात है ना, हमार सहेली बुलाए बाटे, तनी जात ही मिले बजरिया में। ई बतावा, ई बतावा। का भैया? स्कूटी निकाल दे है, जब मर्जी तब तू उठाए ले चल दे तू। का करी, हमार सहेली फोन करे। अरे घरे कमो जरूरी हो कि ना? तोहार भाभी जब कहत रही आवे के खेत निरावे दे, तोरे समझ में ना आवत का तनिको? नाही, इनके समझ में ना आवत, इनके रजवाड़ा घरे बियाह प्यार से कहो तुम, तब भैया आए, खूब ताव से हमें बोलत रही तो का करी? अरे, ये काहे ना कहे तू कि हमार नाखून खराब हो जाए, खेत में काम करब तो। ताव से? अभी बोले रहे। ये बतावा, चलबू कि ना? पहले गाड़ी खड़ी करा, खड़ी करा, तू चुमा चला पहले, कहीं ना जाए, ठीक है? लुखवा कैसे बोलाई? हाँ? लुखवा कैसे आई? हाँ, ए लुखवा, यहाँ आओ, यहाँ आओ। ससुर घरे में घुसरा है, चला बहनी चला। करबू धरबू कैसे काम बतावा होई? हमका लेके आवा। रुका, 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 आ जा। ए भैया। हाँ। भाभी के तनी समझाए दा, कायदे से रहा करें, और हरदम फालतू हमेशा बोलत रहत हैं, और बेफालतू शंका करत रहत हैं। का शंका करब, जब देखा तब कान दे मोबाइल लगी रही है। अच्छा, ई बताओ भैया। हाँ। कान तर मोबाइल लगा है, का उल्टे उल्टे जगह बतिया है? देखा, तू सही से बोला करा, ठीक हो? और ज्यादा फालतू दिमाग मत चलावा, ठीक हो? तो हूँ देख कर, ठीक हो? अच्छा, तू चुप चाप रहा, अभी इधर गरम होता है, हाँ, घर में पढ़े लिखे बाटे, जौन बतियाओ, दुनिया भर के तू क्या करते हो? अगले ती। अच्छा, चला। आई बे सारे। खाए ले 250 भात। ये बताओ, का है? सारा घूमत है, अब घरा कमो के करी रे? मनई लगाए ले, हम ना करब। मनई कमावत है सारा, मनई लगाई दी। अरे, ये बताओ, जब तोर भाभी कहे चले अभी खेतवा में, तोरे समझ में ना बताओ। का राई चुकाओ जाई, खाना मांगे, खाना देबे नहीं करीन तो का करी? बिना खाए पिए आई का? तू बताओ, काम करत रही तो सर खाना दो, तू घूम उठा काम करत ना रही, जात रही राजू उधरियन। अच्छा। कहा के भुजिया निकाल के दे दे, हम खाए ले। अच्छा, तो चलबे तो खेते, कल आके चलबे खेते। चल, पहले तो चल, ले चल। चल, अब खा ले ना, चला, खेते चल। देख अब सुबह। का है? अगर देख काम धाम करबे तो ठीक बा, नहीं तो ना हमहू पता है अपने मेहरारू लेके अलगे हो जाए, ठीक है? हम अपन बियाह करिया जा दोनों जने। हाँ, कि चाहे न पाओ, ठीक है, रोज के हम। तुम मर के चला खेते। अगर समझ बूझ के रहबू तो भाई तुम्हारे शादी बियाह करबे, ठीक है? मत करा, राजू लेके भाग जाए, समझ में आया कि ना? हमारा नाम खराब कर दे। नहीं, तू भी भाग जा, ये भाग। आयो रे माँ। ए, फालतू जुबान ना, ठीक हो? देखा भैया, हम कहत हन, देख। अरे बहन ने, तू भागो, ठीक हो? अरे, उधर ना। जवन तोर भाभी कहा है, जवन तोर भाभी कहा है, काम करा, ठीक हो? हाँ, ठीक है। जवन तोर भाभी कहा है ना, सुन ले ओकर, ठीक हो? तू कह दे, हमें टाइम से दे देवा करें। का दे सारे? खाना। कैसे बोल ले? खाना देके ना जहर दे ना, मर जाबा लकड़ी जाए। चल, खेते में। नहीं तो म्यूजिक मिलावत है। चल, तू हमार काम कर।